जी, नमस्ते हो। हाँ? नमस्ते। नमस्ते। हाँ। अगर करती हो नमस्ते, हाँ। तो तुम्हारी आवाज सुन के जी हाँ। ये बंदा मोटर कार हो गया, समझ लो कि तुम्हारा हमारा नमस्कार हो गया। ई बतावा। हाँ। तू कहाँ से आवत है हो? आवत ही तोरे नैहरे से। हमरे नैहरे से? हाँ। बतावा भगवती काटू, अक्को आखर हमसे बताया? का भाई? गन्ना क सीजन चलती ब्या। हाँ। तनकी गुड़ा उड़ा बनवा के रखे रहे, भेज दी अपने माई ता। आज के बाद से हाँ। तोरे नैहरे मुँह चले जा। ए, भगवती काटू, काहे का हो? तोहार बाप ससुर। ए? आगे बिटिया। ए, भगवती कटऊ, हमरे बाप के गाली देबत बहुत मारब तू। तोहार बाप हमार के हुए? बुढ़ऊ तो। उन्हें कहती ससुर। ओ। काहे नहीं आया गवैया खवही में तुहर रेलगाड़ी दियाब। भैया कटऊ, हाथ गोड़ देखा भैया, जैसे जरा बबुर रेलगाड़ी लइहे ही। ए, जब तोहार बाप हमें देखे आ है, हाँ। तो हथवा गोड़वा मुँह ना देखिस है। का देखिस है तब? पूछा काव देखिस है? काव देखिन है? हमार ये धना देखिन है। हरामजादी। कहिन आया गवैया खवई तुहे रेलगाड़ी दिए भैया। और मारे खुशी में खाना खाए लिहन। हाँ। और दीन हमें एक ठे 6 महीना के पड़िया। उहे पड़िया लेके चल पड़ेन। हम कहनी फरे बियाए के डारे दूध दही माठा खइहें। हाँ। आवत है वही पैतीपुर के लगा बगीमा मोटका भैंसवा पागुल करत रहे। तो हम घबराए गेन, यस न वही पड़िया छोक हमें चढ़ी बैठे। हमार पड़िया फरत नाय बा, हमार मुसीबत गौरा पार्वती शंकर भगवान ताकत रहिन। कहिन, "काहे रोत है बेटा?" हम कहेन, "प्रभु, हमार पड़िया फरत नाय बा।" कहे, "बेटा, रो ना, तुहे देखी कुश का देते कुश।" ये कुशल यो पड़िया चुतरम छुआ देबा, हाँ। पड़िया तुरंते गाभिन हो जाए। अच्छा, अच्छा। गयन धीरे धीरे गोड़वा दबावत दबावत शरीर में ना, जैसे छुआन विद्या के सब मोर पड़िया गाभिन हो गया। अब मारे खुशी में कुछ लेकिन कहाँ? कहाँ? हमरे घर में के रहा ताखा, हाँ, हाँ। जेका कहते अलमारी, हाँ, हाँ। वही तखवा में धइ दिहन। तो? मोर बेटा वो 3 बजे पढ़ के आए। का है? दकानी का हथवा डाल खेलत रहा। पिलसिन, पिलसिन। मोरे बेटवा खतम छुई गए। मोर बेटवा गाभिन होई गए। कहो, तब से बहुत टेंशन में रहा था, दुबराई कुछ गया। खाए पी ना पाई। अरे, एक्को रोटी ना? 125 रोटी ना खाए पाई। हम कहने का रखे, कौन फर्क करके गाभिन हो जाते? हाँ, हाँ। हमरे गाँव के दक्षिण रहा कुआं। हाँ, हाँ, इनारा। वही नाम लेके ना लिहन। तो? हमरे गाँव में तीसरे दिन वर्मा जी के बारात आई गए। हाँ, हाँ। और मई जून के महीना रही, खूब गर्मी पड़त रही। गाँव कुल नल जवाब दे रहा। हाँ। बारात मालिक कहे, "भैया ठंडा पानी पिलाओ, ठंडा पानी।" हाँ। वही जने नरम कुसा रहा, हाँ। वही नरम के 10-12 ड्रम पानी निकाल उठा। और जैसे बरते पानी राग भोग खात गए, हाँ। और जैसे पानी पियत गए, हाँ। पूरी बारात गाभिन हो गई। ओ, तो बड़ा दुख के बात है। पूरी बारात गाभिन, गाँव प्रधान सुने, भागा भागा आए। हम कहे, "प्रधान जी पानी पी लीजिए।" कहें, "ये बताओ यार, बारात गाभिन कैसे हो गई?" हम कहें, "पहले प्रधान पनीर पीवा, एक पीस मीठा खाए, एक गिलास पानी पे तो रोगो।" उन्हें प्रधानो गाभिन हो गए। प्रधान लगे गुस्सा। हाँ। चले गए महरुआ थाना। का करे? कोतवाल साहब ने कैसे आना हुआ? हाँ। कहें, "मेरे गांव में आई है बारात, पूरी बारात गाभिन हो गई। मैं ग्राम सभा प्रधान स्वयं गाभिन होके आ रहा हूँ।" अच्छा। तो एसओ साहब ने क्या बोला? क्या? "हमरे गाड़ी में बैठो।" गाड़ी, गाड़ी। गाड़ी कैसे चलती है? कैसे चलती है? डाक, डाक, डाक। आगे जब वहाँ बैठती है, हाँ। हम कहने, "एसओ साहब, पनिया पी लो।" कहे, "बदतमीज, तुम्हारा हाथ वो तोड़ डालेंगे साले। ये बताओ, ये बारात और प्रधान गाभिन कैसे हो गए?" हाँ। हम कहें, "साहब, पनिया पी लो।" कहें, "साले, इतना जिद कर रहे हो, थोड़ा चाय और नमकीन ले आओ।" और जौन चहिया बनी, इनरो पनिया चाहिए रही। अच्छा, अच्छा। एक मुट्ठी नमकीन चबाए, हाँ। एक घूंट पानी पिए तो रोगो गाभिन हो गए।